आज चलो जो भी रास्ता मिले, कोई भी होए, चाहे गरीब होए, चाहे अमीर होए, सबसे रुपया मार छोड़ लूँ। अरे मालिक, गरीबन का तो छोड़ दिन करो, गरीबन का कुछ तरस खाओ। हमें गरीब से मतलब नहीं है, हमें रुपया से मतलब है। तो रुपया खातिर तू चाहे जीका मार सकत हो। बिल्कुल, मैं रुपया चाहे गरीब हो चाहे अमीर हो। इका मार के कुल जितना मोबाइल लियो है और जितना रुपया लियो कुल मार। अरे मालिक, बहुत गरीब लड़का है। हमें गरीब से मतलब है ना है, रुपया छोड़ो बस, जो हम कही तो आप नौकरी करो। काहे भैया, हमार काहे सब यार छोड़त हो? काहे यार, काहे यार हमार तो सब छोड़त हो? अरे यार, काहे? मालिक, हमार मोबाइल दे दे, हमार मोबाइल दे दे। छोड़ो। हमार मोबाइल दे दे। इसको हटाओ यहाँ से। हमार मोबाइल दे दे। ए, पैर छोड़ो। मालिक, हमार मोबाइल इनको पैर छोड़ो हमारा। दो बच्चे हैं, इसी से मैं उनका पेट पालता हूँ। मालिक, हमारा मोबाइल दे दो। मोबाइल दे दो। हमारा मोबाइल दे दो। हमारा मोबाइल। चल, हट, हट। मोबाइल दे दो। डॉक्टर आओ। हमारा मोबाइल दे दो साहब, हमारा मोबाइल दे दो। इसको बनाकर मार दो, ये तभी ये सही होगा। चल रे। हमारा मोबाइल दे दो। हट। अरे गरीब आ जाते हैं यहाँ पर मोबाइल ले। मालिक। इसको समझाओ, क्या कर रहा है? मालिक, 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 मालिक। Mobile, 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 mobile. चलो, छोड़ दो। मर्जी तो आओगी, भाग जाओ। अरे मालिक, गरीबन के ऊपर काहे अत्याचार करते हो? गरीबन के ऊपर तो हमें अत्याचार करे के तो आगे बढ़े के है। अरे मालिक, अमीरन से बाझो हैं, तो रुपया ज्यादा पइहो। तुम बेवकूफ हो, अमीर से बाझेंगे, जेल चले जाएंगे, मार डाले जाएंगे वैसे। तो अब काहे पीछे हो जाओ, लड़ो, हिम्मत है? गरीब अइहैं तो उनका मार के जुरते छोड़ लेक है, अमीर अइहैं जो उन्हें रास्ता पकड़ ली। यही तो तोरे हिम्मत है, अमीर से तो बचते ना है, तू डरात। हाँ, तो हिम्मत तो नाहीं है। चला, आज के खर्चा तो निकली ना आया। चलो।